खा के मर जाइब काहे जहर महुरवा, ए सैया लौट के आइब ना, हे राजा लौट के आइब ना। जदि हमसे धनवा बैठइबा, ए राजा लौट के आइब ना, हे सैया लौट के आइब ना। का बताई बहिनी, हमार घर वाले बहुत हमसे धान बैठवावत हैं, बहुत। जान लेव कि हम दुबराई गए है, एकदम दुबराए बहिनी। का करी, एकदम हम कचाई गए है। यही के नाते हम बहुत दुख में जियत है। इतना धान बैठवावत हिन, इतना धान बैठवावत हिन दादा, इतना तो केहू सरकारों के ना होई जितना खेत बारी इनके बाटे। लेकिन रहे के इहे देखो टुटहा मड़ई छवाए हैं, पतरा उतरा धराए हैं, रहे के इहे बाटे कोलिया मकान अस। ई नाई कि अच्छा हाँ, उतना कुल्ले खेत बारी बा, इतना अनाज अनाज होत है, बेच खोच के थोड़े थोड़े बनवाए ली घर दुआर, लेकिन नाई, ई घर में रह के गुजारा करत हिन, बस खाली काम करवावे कह दियो ना। एक ठो बहिनी पंखो नाई बाटे बहिनी, एक ठो पंखो नाई बाटे, और का हम कही, गर्मी लागत है तो पेड़ के तरे छहाई लियो, जाए के जुड़ाई लियो, ऐसन हालत बाटे यह घर का। लेकिन बहिनी अब सोच लिए है कि एक खेत और बचा बा, अगर अब की कहिया धान बैठावे जाए के तो अपने नैहरे चली जाब, कहियो लौट के आइब नाई दादा। पूरी जिंदगी धान गेहूँ, धान गेहूँ इहे करत हमार पूरा जिंदगी बीती गए बाटे। ना ही मर्द कहूँ घुमावे टहरावे लई जाए, ना कुछ, ना कहियो ढंग से खाना पानी बनावे के बदा हुए। बस वह दाल चाउर, दाल चाउर दिनों रात बनाए खाओ। ई नाई कि अच्छा हाँ एक आध दिन अनीर पनीर पकवान कुछ औरो बनवाई दिए। नाई बनवावत बहिनी, अगर तर त्योहार ना आवत तो कौनो चीज के नसीबे ना हुए यह घर में। कहे के तो इतना धन दौलत बाटे, पर जब आओ घरे अंदर, जब देखो तब पहले आगे पता चलत है कि हाँ अंदर कौन हाल चाल बाटे। बहरवा से तो सब जानत है कि हाँ इनके इतना बाटे। का बताई बहिनी, भूख बहुत जोर से लाग बा, लेकिन तो उहे रोज रोज के खाना हमार एकदम चूक अकताई गया बाटे। के खाए जाई? इतना जोर से भूख लाग बा कि पानी पी पी दिन काट लियाई था कहियो कहियो बहिनी। इतना गिरी हालत बाटे यह घर के हम। भौजी, ए भौजी, भौजी हो। ना जानी कान कहाँ भौजियो बैठी रही जाती, कब से अगोरत है, आवे खनवा निकारे, आवे खनवा निकारे, तब खाई जाए। लेकिन देखा इनके सुना नाई परत बाटे कि हाँ सुनाए परे आई, खनवा काढ़ देई, हम खाई देई। अरे बहुत जोर से भूख लाग बाटे। सुनो बहिनी, ई हमार नंद रानी हो, नंद। करे का खुद से खाना निकाल के खा नहीं सकती, इनके हाथ गोड़ नहीं बा? लेकिन नहीं, आज तक का रिकॉर्ड बा, जब से हमार बियाह होई गे बा बहिनी, तब से लेके आज तक का रोज खाना हम निकारी थे, तीसों दिन खाना निकार के दे देब, पानी दे देब, तब जाए के वह खइहें पीहें। और जौने दिन लेट होई गे, वही दिन हंगामा होई गे बहिनी हमरे घर में। जाने रहो, वही दिन हंगामा होई जात है। तनका भर लेट नाई होए के चाही। देखो, वह 2 मिनट भय आए, लेकिन नाई, चिल्लाए के शुरू कई दिही। अरे, इतना जरूरी रहत तो बनौते रही तो तबे खाई लेवा करो, नहीं चौरा दलिया रहा वैसे कच्चा चबाई लेवा करो, काहे केतना भुजावत हियो? लेकिन नाई बहिनी, इहे कुल ढंगा हुआ जौन पूछे के नाई मना कहत, एक दाई पठवे के बाद। अरे ए भौजी, भौजी हो, मने बताओ, इतना देर से चिल्लात इनके सुना नहीं पड़ता। अब्बा बलावत है माई के, तबे लागे चार जब गारी पइबू ना, तबे तोहार अकिल ठिकाने में आई, नाई आई खाना निकाल के हम्मे दई देई। जात है माई के लगा, जात है, अब्बा तोहार करतूत बताई थे हम। अरे हमारे बहिनी बाबू भैया बहिनी लोगन, अब आप लोगन से बाद में बतियाब, जाई अपने उन्हें खाना पानी दे आई दादा। देखो अब का हंगामा हुआ था हमरे घर में। का ए बिट्टी, का इतना भड़की गुस्साने आवत है, का बात ही होई गए? ए माई, तोरे पता है करतूत बताइब ना, तो तुहू भड़क जाबो, तुहू जानी कि नाई? बताओ, इतना देर से हम बैठ के खाना मांगत ही, पर हम खाना नहीं दे सकती कि खाना दे दी निकारे के, लेकिन नाई, अबहिन तक देखाना परी है भीतर कि अबहिन तक देखाए परी हुए, खाना निकाल के दे दे, खाई ले। मने हमरे भूख लागबा कि नाई भूख लागबा इतना तेजी से? उ मोटकी गदहिया के इतना हिम्मत कि हमार बिटिया खाना मांगिस, हमारे बिटिया खाना नाई दिहिस, इतना औकात ओकर होई गे बाटे। चला, चला, अब्बा हम बलाई थे ओका। रुकी जाओ, उनके जौन मोटाई झरा बाटे ना, बझार उठी नीक के जौन चढ़ी गे बाटे, ढेर चर्बी आई गए है ना। अब्बा रुको, रुकी रहो बिट्टी, तू टेंशन ना लियो। हाँ माई, ओकर इतना हिम्मत होई गे बाटे कि हम खाना मांगे ना, हमें दिहिस नाई। बलाओ, इही बलाओ, हम और कहूँ नहीं जाए चाहे, इही बलाओ उन्हें। ए मोटकी, मोटकी रे, गदहिया है, आ सुन, सुन घौला रवा, आओ, आओ तोका हम बताई देई। का सासू अम्मा, का कहा थे हो? इतना ओतवा से का बलावत हो सासू अम्मा? कहो नानी नहीं के, तू ढेर मोटाई तोहरे चढ़ी गए बाटे, हैं? हमार बिटिया खाना मांगिस तो का खनवा काहे नहीं दिहू? का उल्टत रहू है? का उल्टत रहू है? तू इतना बताई दे हमें का उल्टत रहू है कि ओका खाना निकाल के नहीं दे सकती हूँ? ओ, सासू अम्मा है, बहरवा चली गए रहन। बहरवा गए रहन, तनका खाना बनाए के जुरता वहीं जुड़ाए लागन है। नाई सुनान है, एक दाई सुनान है, तब भागी आयन है। अच्छा, सॉरी, सॉरी सासू अम्मा, सॉरी। अभी सॉरी फारी तोहार ना चली, जाने कि नाई? अब एकर तुहे सजा मिली, सजा। समझो, जौन हमें खाना नाई दिहू है, अब एकर सजा तुहे मिली। हाँ, और का, सजा तो मिलबे करी ना नानी के। अरे, इनके ढेर मोटाई चढ़ी के बाटे ना, आज बिना खाए पिए जाए के उतना बड़ा खेत अकेले बैठावे, और आज के आजे बैठ जाए के चाही, चाहे जैसे बैठ जाए के चाही। आज अगर पानी ये पी ली ना, तो आज इनका हम बकला न खोल लेबे, का समझे हैं? अरे राम रे राम, अब हम कैसे उतना बड़ा खेत अकेले बैठाइब? वो अबहिन तक खाना पानी नाई खाए, कालो नाई खाए रहन। वो दाल चाउर बनत है बहिनी, कितना खाए ले। अब हम कैसे जाब बैठावे? इतना भारी सजा बहिनी, कौनो इतना बड़ा अपराध थोड़ी ना कइ दिहे है कि केहू के मर्डर वर्डर कइ दिहे है। इतना बड़ा सजा देते हैं हम, खाली तनकी भर लेट है तो होई गे बहिनी। ऐसे हमरे ऊपर अत्याचार ढावत ही बहिनी, हम का बताई दे। ऐसे नीक तो कहूँ जाए के मर मुराई जाए, लेकिन यह घरे न आवे दादा। का बताई बहिनी, हमरे तो रोए आँस नाई गिरत, कैसे हम खाई पी दादा। का हरियन मुँह कइ के सोचत विचारत हो? चलो चल, लग जा कामे पे। चलो पहले हमें खाना निकाल के दे दो, ओकरे बाद चली जाओ खेते में। आज संझा का अगर हम 4 बजे आएन खेते में और देखेन नाई धान बैठावा, तो फिर माई के लइके हम पहुँचब। वहू से भारी सजा तुम्हें भुगतक परी, जान लिहू। हाँ, और का, जितना हमार बिटिया कहि देई ना, उतना तुम्हें करेक परी, करेक। काहे कि घर के रानी हो रानी, नौकरानी नाई, नौकरानी तू हो, समझू कि नाई? जितना कहि देई उतना करेक परी। ढेर अपन वाली नाई जनावे के बाटे, नाई तोहार मोटाई जौन बाटे ना, खाए खाए खाली एक एक थरिया बौराती हो, कुल झार लेब, समझू कि नाई? चला यहाँ से निकल जा, जा। चल माई यहाँ से चल, एकर मुँह देखा से अच्छा बाटे ना कि यहाँ से डोली चली। हाँ बिटिया चला। हाँ बहिनी, देखत ही हमरे ऊपर कितना अत्याचार करत ही। अरे आन्ही आवे पानी आवे, अरे आन्ही आवे पानी आवे, जियरा डोली डोली जाती हो, जियरा डोली जाती हो। सासु तनवा जिन मरा, सजन के बिना बाटी हो, सासु तनवा जिन मरा, बलम के बिना बाटी हो। सासु तनवा जिन मरा, सजन के बिना बाटी हो। तो बाबू भैया बहिनी लोगन, आप लोगन के वीडियो कैसन लग, कमेंट में जरूर बतावत जाया। का आप लोगन के सास ऐसे ऐसे सजा सुनावत ही, अगर थोड़ा सा गलती होत है, वो कमेंट में जरूर बतावत जाया। मिलब अगले वीडियो में। और आवत बाटे सावन, तो ओके खातिर एडवांस में हैप्पी सावन। जय माता दी।